ले ले बिट्टी, सड़ियो भौजी लाए। ई सड़िया तो ये लगा नहीं के। इतना जुआँ काटत ये सारे, कहीं पूछा ना। इनका कहीं हेर द पीहू के पापा, हेरते नहीं। जहाँ खड़ी रहा चार मनई के सामने खरर खरर करत रहा, अच्छा ना लागत। तैयार होइ जाए ना, तब यहीं कहीं पर तैयार भाव ना। अरे, यह गिर जाती है। ये लगा है, लागत है कि ना। तो ये सड़िए मालकिन लगा ली, चली। अरे मोरे, अरे, राखी आवतिया है, बहिनी आए, का करी? चला आए तो देखा जाए, मेहरारू तो कमाए धमाए के धरे हो, उहे देबे, का करे? अरे आने से उसके आए बहार, जाने से उसके जाए, से उसके जाए। ई काया आए बहार, जाए बहार, कौन सा बहार आवत गया है? अरे कुछ नहीं, माँ बहिन आवत या राखी बांधे उहे और का। हाँ, कमा कमा धरे है ना, ता बहिन आवत या है। मऊ के नैहरे जाके 1000 रुपया, आ ये तो कहिए पहले एक साड़ी दे, हमका 1000 रुपया दे। हैं? तो बहिन याद देब ना। कमाई धरे या देबे का, कहाँ से देबे? उहे जो ना तू अपने नैहरवा से ला ला धरे बाटू, उहे अपने बहिनिया के दे देबे। दे देब, लइके जाइए ना, काहे के ना दे दे? काहे ना देबू? हमार बहिन याटे उ। काहे के दी, कमाए के आपन दे होता है ना, हम काहे के दी आपन? का जाई उखड़ पड़ी कोनो खड्डा बलिया कोलिया में जाई के मर जाई ले आई कमाई के। नहीं तो तू बहारे लूटे भी ना है का? तो बहिन या तो मान लिया उ जात है तो बाहर चली जात है, अब आवत है तो बाहर लौट ही आवत है। नहीं, हम आपन दे दे और तू मजा मारा, ओ कहती बहार ले, यू कहती बहार ले ना। अरे हमार सोने के बहिन यहाँ एक थे, तो उहो तो ठीक से यहाँ आवे जाए ना। नहीं, हम कल यार चल नहीं रे, ये तो 1000 रुपयो मांगिए, साड़ियो मांगिए, हमरे लगे नहीं है। हमार बहिन आई जे राखी ओखी बंधा ले तो तोरे नैहरे लेके जा, नहीं जा वो ना। काहे का हमार भाई ना वही का? तो हमार बहिन नवा का? तो फिर कमाई धरे आ देबे, कहाँ देबे? तू आई है बियाह के तो बियाह वाली लिमिट में रहा, ज्यादा ओवर जिन जा। हमार बहिन आई जे राखी बांध दे तो जा। हाँ, पिरा दिया अपन बहिन ना। तो पिराए ना। हमको तो कुछ ना दे, तू ही दे कमाई धरे हो या। हाँ, तो भगा दे हुआँ, बिस्कुट उस्कुट लावे, फिर हम अपने बहिनी के तब तक दे दे। कहाँ धरे आ जौन दे दे? जौन तोरे पेटिया में गांज गांज के धरे बा। कहाँ से करूँ? अपने के काम जौन कमाई धरे वही दावा देखा, हमरे के दावा तो आज अच्छो ना आया। वो हमरे नैहरे के आ। ओमे हमरे बहिनियों का आधा हिस्सा। जब देब तो ना। तूने देबू, हम तो निकाल लेब। हम कहा दे पैसा वैसा नहीं आया, तोरे तो चाह ना हमका ले आए के। जब आइए तो फिर देखा जाए। सीधी सी बात यह है, जब हमार बहिन आई जे, राखी बांध दे, तब तो कल लिए चला। आपन बहिन पिरात है, लेकिन हम जाई बांधा, उ नहीं पीरा। जा, चली जा ना भाई, ज्यादा बोलबू, कन बुझिया दे, हमार बहिन आवत या तो बतावत या ना वो सा। जा, दे दे ना, ले ले। हाँ, जा, जा, जौन उखाड़ के उखाड़ लो। अच्छा। बहिन हमार एक ही आवत या बेचारी, और का कहती हमका नौटंकी बता रहे हैं यहाँ हो। एक तो साल भर एक त्योहार आवत है भाई बहिन के, और वो ब्याधा बनी है। कहा तही का कहती कि हमार बहिन आई जा, राखी बांधे तो लिया के चलते, टीपुर के चली गई हो। जाती है, जा तू नहीं, हमार का उखड़ गया। जा, जौन करे को करो। गए सारे पूरा गांव देखिए, क्यों सारे साइकिलिए नहीं देख मन कहत है। सब अपने ससुरारी लग झाँकत हैं। सारे कहे अपने साइकिल एक देहो, नहीं गाड़िए दे देहो तबो। न गाड़ी देन, न साइकिल देन। अब कैसे लग जाए इनका हम? भाई घरे जाब तेन हो। कहीं ले खून पियब चालू कर दिए हमारे। चल तई देखी थी। चूड़िया तनी मैचिंग मैचिंग पहिने होई तब आओ, इतना दिन बाद जाते नहीं है रे। चला जाए दे, ठीक है। जल्दी अउतन का जनी कहाँ रहिए यहाँ। इनका तो के कहा तनी काम करे के तो। ले, आया? पहले न तैयार होके बैठी है तू। तो का करी तैयार, हम कहे जा साइकिल लेके आओ, पाए साइकिलिया। साइकिल नहीं, घोड़ा मिला है। घोड़ा ना कह रहे, साइकिल पे, घोड़ा कैसे जावे? उनका ससुर कहे गाड़ी दे दे तो ना देहन। अब उनका ससुर जी ने कहा, समझे कि ना, हम कहि देब तनी साइकिल वाइकिल लाओ, कहूँ जाए क होए, अक्सर कहीं हमरे नैहर जाए क होए, तो तू कुछ पउबे ना। अब भाई अपने अम्मा के लइ जा, अपने दीदी के लइ जा, तो भाई पहुँच जाबे। दुनिया भर फिर सवारी हेर लेबे साइकिल घोड़ा। सब अपने जात हैं ससुरारी, लइके राखी बनवा, ठीक है? हाँ, तो कहीं बिना साइकिल के तो छुट्टी होइ गया है ना? ससुरारी में का ठेंगा पाए रहा है, वो लग गया जौन पाए रहा है, पैदल चलत है, समझू? का मुँह यहाँ ठेंगा वो साइकिल पावे लाए? चला एक और चला, पैदल लिया चला, ठीक है? जब देहन ना ससुर तो हम का करी? वो तो करम करे होता ना। अब नहीं बाबू करा देहन शादी, समझू कि नहीं? ढेर के ताना मारा जिन। हम तो चला। करत नहीं रहे, नहीं बाबू, चल दे, हम बाबू पूछ ली, साइकिल चलाई ली, चली गई। पैदल हम चली, इतने इतनी दूर, लड़के बच्चा लइके। बाबू पूछे पाछे है, बस लाली लगाए लेहु, तैयार हो जाओ। तो बाबू से का पूछे क्या? राखी है बाबू, अंदर राखी है, बाबू अपन भाई के राखी बांधे। बाबू से का पूछे क्या? बताओ, बताओ। खाना पीना दे है, बस। हाँ, खाना पीना तो खाया, चला। घंटा भर हियाँ तैयार भइन, घरे गइन, बैग लेके आवे, लेके उतर रह गइन। अउबू जल्दी। अरे भगवान, बहुत तेज वजन है, बैग ये ले पकड़ता। का वा बांध ले आए हम? बैग ये ले पकड़ा, लड़के लिए नहीं, बैग ये। देखा टंगाना टूटा, मूड़े धइ ले, हाँ? अरे यार, मूड़े धइ ले। ले। तू धइ ली का मुड़वा बैठाइ ले? नहीं, बड़कई बिटिया है, ओका बैठाइ ले। हमका ना है। बिट्टी के लिया के चली कि नहीं? अच्छा, चल भैया, उरहा जाओ, खेले दिए बाबू के लिए, खेले दे। चला, ठीक है फिर। एक ही चला। चला, पैदल चलता ही गोपा लागा। पिछड़ी रहबू? पिछड़ी ना है। करे? हाँ। कुछ पकवान वकवान बनवाए होइहैं कि नहीं? का जानी, काहे ना बनवाए हैं? नैहरे चलता हमरे। तो का एमे भरे है, बड़ा वजन बाटे। कुछ ना, कपड़ा उपड़ा है और का भरबे? गहना गुरिया? हम तो उसे चला चला निपुर जाब लागत है। निपुर ना, बहुत थकाई लाग गया है, धूप लागत गया है, बहुत मन ना कहता चले के ना, साइकिल पाए हुए तब गाड़ियो। तोरे कानी किसे तू निकम्मा, कमाए के गाड़ी ना खरीद पावत हाँ। कहे तो रहन तो आए भाई, हम ई दई देब, ऊ दई देबे। भाई के बदल तो कूदत है, मेहरा बहिन दई देन वह बहुत है। चला। अच्छा। ऐसे करा, तू जा, चली जा, हम जाते लौट जाब, ठीक है? हम चल ना पाब इतना, आइन रास्ते में निपोर देबू हमका तो। चला, नुपुर ना जाबे, चला ऐसे आराम से, सवारी वहीं पहुँचे भाई, ऐसे हो। चला, पैदल चले गया हमका तो होकर। यो देखाती नहीं ना, यहाँ नहीं है रे। चला घरे में कि यहीं रह, तोका देखेंगे मोहरवा की। चला, यार बाबू बैठा है। अरे आई गो बिटिया। हाँ बाबू, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और भले रहू? हाँ बाबू, भले। नमस्ते। बेटौनो जो ना ते पगलान है, चिल्लात है, बहनिया आवत है, बहनिया आवत है। अब भैया हम तो सोचिए ना बहनी के बारे में, भौजी अरे ना देखाती हैं। ठीक है, तो ये काम बूत कर है। बैठा बाबू। बैठा फिर बाबू, थकाई लाग गए पैदल आवत आवत। कामे कर है का? हाँ, कामेन पर है ना। अच्छा, अच्छा। हाँ। पूरा लद्दी फंदी लाद के आया, जैसे लागत है 2-4 साल का आए गए। यही टिकान डाली है का भैया? तो सब हमारे राशन पानी लागत है, चिपिन गए, सब मेहनत से कमा कमा के घरे आए गए हैं राखी के बहाने खाए। कब से बैठा है यहाँ बाबू, पानी दाना पूछक नहीं ना। भौजी कहाँ पठाई दे यार? अरे भौजी गए हैं, ई गौना में कौनो काम है भाई, यहीं मिल गए। यहाँ आई गई। ए, तो फूल माला लेके चली यहाँ करके पूजा पाठ जे करे जात है। अच्छा, तू दू जने बतला। हाँ। हम जाते ही तनी खेते में काम है। जा निराले तो खेतवे रखे हुआ दिन से। जा। ठीक है, जात है। भौजी नमस्ते। नमस्ते भौजी। और कहा थे भले रहू? हाँ भौजी भले रहे। भले का देखत यहाँ। भौजी तोरे के बहुत आवे मन ना कहा, बहुत कीचा ऊचा है, सवारी मिलत ना, पैदल आए हैं। अरे पानी दाना नाहीं मंगावे, जो हाल चाल पूछत लेकर से मुँह झुराई गया था। नहीं कहीं का। बिट्टी। ऐंठिन जा तबे लेके आई हैं। ए बिट्टी। हाँ। पनिया ले आवा। हाँ, लेके आते हैं बिस्कुटवा। नाहीं, बिस्कुटवा जिन लाओ, तोहरे बुआ लेके आए हैं मिठाई। ठीक है। अंडा फोड़ दे। पानी पिए के इनके है ना? बिस्कुट नहीं है। ले। का भौजी बेइज्जती करत है? तू इज्जत बनवत ही है कि सरीने चप्पल मारत रही? अरे तो राखी निचकानिया मिठाइया हमका लेके आए हो अबू। अरे आवत रहे भौजी, तोरे कहती है बहुत कुकुर। ए, तू कहाँ वहाँ बैगिया लग जाती है? धरे पहले। धरे जाते। देख ले, सब एक से बढ़ के एक ही हैं। छूछे गिलास, बैग पहले लग जाते हैं। हम चेक करे हम। ले ना पाइए। अरे। पानी ओनी हम। भौजी कुकुरवा लइके चला गा, मिठाई बिस्कुटवा लइके। अरे चला। छिंदरो खरीदे रहो कि बहाना मारतिया है। देख लई। का जानी कैसे बात करती हैं। हमका सही बात बतावा तो गलत लाग जाता है। अच्छा भैया कहाँ बाटन भौजी? बुआ, हाँ? मिठाइया द्या ना। भाई तो गऊ बैगिया, खाऊ नहीं? ओमे नहीं बा। बुआ, हाँ? मिठाइया द्या ना। भाई तो गऊ बैगिया, खाऊ नहीं? ओमे नहीं बा। नहीं तो भाई लड़के खिला, उनका बाद में खिलाओ। चुप रहते हैं। जा देखा बेइज्जती इतना करत रहा दिन ना, कान हाँ, नाहू करे, लड़कियों करे, कमाई करे। लड़की ऐसी है, बहुत बड़ा मिठाइया खाने। खाना ले जा, हमारे लड़के को खिलावा। हाँ, भाई। ना, बहुत तेज ही है, अच्छा, सुंदर है। जा, मिठाइया खाओ बाद में। आदमी कमाई कहाँ, देखिए, हम को कौन डायलॉग मारत। भैया है ना, समझे, सब किनारे ना है, हाँ, भौजी सब। भौजी खड़ी है। हाँ, ना, भौजी ना तेज है, क्यों बात? बिट्टी? हाँ, भौजी। कुछ बात या का? ना है, खाते भैया देखा, तो हम कहूँ बाहर बुलावा। अच्छा। हाँ, बुलावा, नहीं तो राखी उखी बांधी चली जाए अपन घरे दुआरे। एक तो साला पानी नहीं मिलता है, तो खाए का मिले। बाप। वही खेतवा मुंगा है, कानी का करता है। अबे आओ। आवा जल्दी, तोरे दीदी पंधानिया है। देख ले, होई गई, हरबन से। अरे, एका नरदोही के हम का बताई, माँ बहिन और बहनोई आए यहाँ तो कहत यहाँ चपराव पन्हान यहाँ पिया ले। रुका तोका हम आज कचरी दे। अरे भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और अरे उठा यार, गोड़वा जिन गिरा यार, उठा। का यार साले साहब निपोर देबे का? मेहररुओ लाइन रहा देबे हमका। काहे का? ई कौन आशीर्वाद देता है यार तू? अब इतनी देख ले का, इनका थपथपावत है, तो इनका हम निपोर देबे। फिर आशीर्वाद पाई जाता हमारे भैया का, ये ये आशीर्वाद हमका रहा दे दे, ये का आशीर्वाद दे दे, लग तो अच्छा यार, बैठे हमरे बहनिया के हमरे सामने कुछ कहा जिन। चले हम, ते का कहा किया? अरे हम कहे कि बहुत मयान रहे दीदी तोहरे आए। और का? हमार बहिन तो आई नहीं है, का हुआ, हुआ कोनो दूर आया है का? हाँ, तो हम कहाँ कहते नहीं। तब? नहीं ले, ना भेंट ले। जैसे लागत है हम आई गए ना भैया, हाँ? भौजी कौन इतराज है? अरे, ई बिट्टी, पैसे हमहू के जरूरत रहा थे बिट्टी। हमरा का इतराज है? राखी बांधे आई भैया के, तब तू तो जाऊ बहिनी, अपने भाई के राखी बांधे। अरे, अरे बिट्टी, सबेरवे से हमका नौटंकी बताए यहाँ, चला, चला। हाँ। चला। अपन भाई, भाई, माँ भाई कुछ नहीं। हाँ, माँ बहिन कुछ आटे ने कहा। पानी वानी दूर लायक पिए कि नहीं? कुछ हइये ना, तोहरे का देंगे पानी? करे? अब पानी दिन हम कहे, दीदी मिठाई लेके आओ, ये अच्छी वाली हुए, खाए लेंगे, बहन भाई भूखे ने। अरे, मरबू हमार नाक कटा देबू, हमार बहिनियों बहनों का। रहा दे भैया, इतना दिन का बात है, इज्जत दे रहा है, जा अपन मिठाइये, जलेबिये, उलेबिये जो रखे आ, जौन रखे रहा, हम पानिये पी ले, बहुत है। हाँ। अरे दीदी, कैसे बोलत है, मिठाई हमको लाओ चाहिए कि हम लेके आओ? तो मिठाई ला रही हमार बहिन, हमरे बिना लाए हैं, तोका बिना लाए हैं। खुदे खा लेंगे तो हमका का खवइये? काहे, जब तोका खवइये तो हम खा लेंगे। अरे भाई, मारब एक कनबूझा तो वहीं सही न होइ जाबू तू। ज्यादा टिबिल टिबिल करबू तो। बहुत मिर्चा लागत है अपने बहिनी का बोल दे। शुरू हो गया। गलत बोल दे। राखी बांध दे। हमरे बहिनी के बोला जिन करा करो, नहीं जान लो लठिया के बहा दे। हमार बहिन जाए दे तो कम बताई। अच्छा भैया, तू झगड़ा जिन करा, हम रखिए बांधे आई, रखिए बांध ले। हाँ। हाँ, तो हमका जाए के है। हाँ। अरे उठा यार, हमरे बहिनिया के बांधे दे रखिए। यहीं बांध दे भैया। का करी और कहाँ जाई? अरे। ताजमहल में बांधे? लइ जा कहूँ किनारे किनारे बांधा, ये का सबके सामने बांधा? ए, चलो, चलो। हमरे बहिनी के इस तरह हमरे सामने जिन बोले, जान ले। सही बात, ई सब कड़ुआ लागत है। का सही बात कि हमार बहिन यहाँ कोनो ऊ अटे? तोहार बहिन, बहिन यहाँ शादी करे देखी गाड़ी ना दे पाए, पैदल लेके आवत यहाँ हमका, रास्ते में निकोर दे होत। आ, हमरे बहिनिया के तू का लाद दे है? का लाद दी ना, का भाई, झुमका समका सब हमरे अटे दीन अटे। तोहरे दीन आ, हम अपने बहिनी के हमार बाप दे रहन है। ना, ये सब चीज नहीं देहे यहाँ। ई पैंटवा पहिने यहाँ हमरे खरीदे अटे। अरे, एक बुढ़ऊ हमार दे रहन, ठीक है? अब भाई, ऐसे जिन कहा का तोर दुआरे बेइज्जती करबे का? बेइज्जती ना बिट्टी, जो है नंगापन पे उतरा। हाँ। बेइज्जती का, चार मार खवावत यहाँ, अन्य मार खाए आए है। चला, बहुत जिन बोला, मार ना खाए होता तो भाई ना बोलता। राखी बांध दे, बताई। चला। चला। बैगी वैगी ले चली अंदर, लेके आई रखिए बांध। लावा, बैगी हम टांग लेते हैं। तो का हुए तो चला घर में। चलबू? तो मिठाइया ला यार, तू चबबू का? अरे तो तू खाबे तो हमहू खा लेब ना, हमका तो लागत है पूरा भर ओढ़ के लाए हैं, थैला ओइला यही के काम कर ले, यही का हो। तो बहिन यहाँ तो डालिन दे तो हमार काजू बिगड़ गए। हाँ, तू तो कमाई के ना, हम कमा कमा जन धरे, कहा बहिन खाए ना, चल। बिट्टी जल्दी आओ, जाई, कामे जाए कहा तनी के, नहीं तो आप भौजइये बहुत गोर्रात है। आई गो बिट्टी? हाँ भैया। ले बिट्टी, एका धइले सब चुराई के जल्दी। नहीं ना दो तो है भौजइया आई जाए। ले ले बिट्टी, सड़ियो भौजी लाए। ई सड़िया तोहका गिरे ना। ए भौजी, भौजी की साड़ी हमरे खातिर लाया भैया? हाँ, तोहरे बिना ला रहे। नाही ना देबै। एक गड्ढे रुपया दे दे, हाँ? साड़ी लाया, साड़ियों को लालच है, रुपयों का। अरे हमार बहिनिया यार, दे दे का बिगड़ जे। हाँ, दे छे रुपया नाती। बहिनिया तो बहुत जानत हो, लालच में है ना, साड़ियों दे दे, रुपयों दे दे। 2000 रुपया नाती ना, ए दे साड़ी, 2000 हमार साड़ी है। अरे भौजी, हमका दे दे। कि पैसा नहीं दे। भौजी कैसे बड़ी नरदोही है का भौजाई बिट्टी। सड़िए नहीं लागत है भौजी, ले ले तब, छोड़ ले तब। रहा दे बिट्टी, जैसे रखिए तोहका लायक दिन दे ही ना, लाओ तोहका फिर लायक दे, फिर आओ। जैसी बढ़िया लायक दे। हाँ। ठीक है भैया। हाँ, अब चल रही घरे, हैं? ठीक है बिट्टी, आए, सही सलामत जात जाए बिट्टी, आए? ठीक है भैया। हाँ, मेहमान का तनिक समझाए रहवा करू। हाँ। कुछ औड़िया बौड़िया लागत है। तनिक सनक ज्यादा असल पैदल आए हैं ना। हाँ। टाइम बाप भाई बाप देबे ना, अपन गाड़ी ना दे, साइकिल दे देवतन। हाँ, तो ये तनिक दिमाग खराब हो गया उनका। अच्छा। इतना गुस्सा है। घमो में टनके लाग हुई है, पक्का कोहड़ा के तरह। हाँ, गर्मियों बहुत किया। चला। चल, चला ठीक है फिर ठीक है, बिट्टी, हैं? हाँ। ठीक है, चला।